दुधवा वाला नाहीं आए। सरवा 7 बज गई, चाय के टाइम होइए। कहाँ रह गया पगला, आवत नाहीं टाइम से। महाराज, अरे का हो पंडित जी? अरे का भैया, कहो राजू, खुश रहा। तोहार कुछ बेरा टाइम होत है, 7 बज के 8 मिनट होइए। और तू जौन हुए आए तो दुहाई बुहाई तब लइके आई। अरे राव, चाहिए, जब बेलवा निकल गया है तो तू दूध करबा का हमें? दूध चाहिए बनवा भी नहीं, तू लेते राजू। चाहिए, बहुत जरूरी हाथ है। अच्छा, दूध दे पहले। नपनवा आज ना लिया का? नाही, नपनवा ना लेके आए रह जू तो आ रही आज। नपना भुला गया। भुला गया घर आए। खोले तनी ओकर। अरे राजू, यह कुल दूधवा तो राजू, ओमे आधा लीटर अमाई बेकत हो, विनोद। हाँ, जानते ही ले पकड़ा। यार करा, यार, यार, हाँ। तनके फुल अरे भर दे। तनके लम्बे करता ना। अरे ते भर दे राजू, आज नपना नाहीं रे। बस करा, बस करा, होइए, होइए, तो एक बेर होइए। टाइम से आ जावा करा। हाँ, टाइम से आ जाई था, आज एक महीने पूरा होइए। एक महीने होइए? और का? अच्छा, कई तारीख से जो आवत रहा तोहरे यहाँ से, कब लेत रहे? कब? अगले 15 तारीख के जौन हो देहे है, तो आज 15 है। एक महीने होइए? हाँ, पैसे दे। अरे का राजू विनोद, अरे राव देसवा के पैसवा लेता ही है, एक ठे पंडिते के नाते छोड़ दे, जजमान है जौन घर। वो एक भैंस लिया घर बान्हे है, जौन तोहें दुख लिया के दे देब। अरे का राजू, ऐसे ना पैसा तो मराई नहीं है। पैसा लेबे? मैं पंडित खोपड़ी जी लगाओ, पैसे दे, पैसे चाहे तुरंत। अरे का भैया? हमें पैसा चाहे, पैसा दे, कौन कला तू बतावता है? अरे राव, कहा था ही जो ना सबसे तो पैसा लेता ही है, एक दिन ना बता चले। गजब पंडित है राजू, तो पैसे मांगता है, दूध मतलब पी लिया हम दुनिया भर का बहा उतारे हमें। कहो राजू, हमारा गाँव में दूध दुहा के ले जात है, अब वहाँ हम कौनो कह दे जिन दूध ना दे तो धंधा तार बंद हो जाए। मना कर देबे तू, तोरे तनी हिम्मत होई बे। एक काम करा, कल अगर पैसे न देबे, दूध न देबे, तोहर पंडिताई तोहर मार भुलवाई देबे, जान लेबे, जनता ना है मैं। जा, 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 तू मर जा। मनाई के नहीं दे दिए बिहान पैसे। जा, बिहान, बिहान बाटे। बिहान, बिहान ना, बिहान चाहे। उन्हें जनता ना। कह दे है ना। तोहर पंडिताई ने भुलवाई दे, तू कहता ही क्या रहा है? जा, तू मर घरे बड़े पंडिताई। अच्छा मनाई तोहर जा, तू बिहान, बिहान मिले बता हम। हमें पैसे चाहे बिहान तो बिहान, बिहान से परसों ना हो चाहे, बता देते तो हैं। तोहार धन धन बंद कराए तो नहके पंडित भाई, जा, जा, तोहार दूध बेचे बंद करा देब हम। चल थे बच्चू घरे इनके, जवन पेंच मारा में, ये घर ही छोड़ के भाग जाए। इतना रोबाई गए ना, मैं पंडिते खाल जानते ना है। पंडित कितना खोपड़ी वाला होत है ना। बच्चू तोहार दूध न छोड़ाई है तो नहके हम पंडित भाई। चल भाई आज। ये बहुत ढील उल पड़ गई, अब का सरवा के बड़ा मोट मोट गिरे हैं। अरे का बिंदु बाटा? अरे महाराज पालागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया। और बतावा? और बढ़िया महाराज। ये भैंस रखे है बिंदु? हाँ महाराज, ये दू ठे भैंस बाटिन है। हाँ। और एको बेचे रहा का? नाही, हाँ, एक ठे रही तो गाभिन रही, आज बिहान भरी तो के बेच दी है। अच्छा, अच्छा। दाम बढ़िया मिल गई ना। चला ठीक बा। इतने दूधे से होत ना भइयो, उहे डेयरी वाला कमो करत है ना। हाँ, हाँ। तो बाहर बैठाइबे, उठाइबे ना का? हाँ, हाँ, अच्छा, आओ बैठा, आओ बैठा। और महाराज? अब यार भैया, कुल ठीक है बा बिंदु। भैंस यार बड़ी तोहार जानदार बा। इहे दुइये रोके है जान के बढ़िया भैंस है ने। अच्छा। और हाउ तो ठीक ना रही, हाँ। लेकिन चढ़ाई बढ़ा के बेच दिया बढ़िया दाम में। अच्छा, अच्छा। और महाराज? ई बा बिंदु, तोहार बात व्यवहार आउ कुल ठीक बाटे। उ जौन तोहार भइयवा जौन दूधवा बेचत है, हाँ, हाँ, विनोदवा, हाँ। ओकर लाइन पाइन बहुत खराब होइ गई। का बात करत? एकदम अच्छा बतावा, दूधवा इतना बेचत है, पैसा से देत है बराबर? पैसवा के तो कुछ पता ही नहीं चला, तो कहा तो पैसवा भाई रुका अब ना, वो ना, राजू, मंडिया में। हाँ, तू, हाँ, उ चूतिया बनवत है, समझे? वो पैसा इतना पावत है ना, ओका हम तीन चार बार ओका गलत ढंग से देखे। का बात है? और हम कहे चलब तोसे समझाइब, और हमें मौकवा न मिले। उ तो राजू रंडी कोठवा पैसा कुल दिन आवत है। का बात करत है महाराज? सही कहत है, या ना? हम कहियो दिन अवइये रहे, लेकिन हमें मौकवा न लागे है, खेती बाड़ी में रह जात रहे। तो भाई पैसवा दिए तो ना क्या सर? भैया बिंदु, है ना? महाराज, ओका हम कइयो बार गलत ढंग से देखे, हम कइयो बार अवइया तो लगे, लेकिन आए ना। कबहुँ तो बताया ना महाराज। अरे राजू, हमें खेती बाड़ी मौका न मिला कि तो उनका दूध बंद करा बेचब, और ना तू धंधा करा जौन हुए, ना तो बिहान के बड़ी बुराई होइ जाए और फंस जात जाबे। टेंशन मत करा गुरु महाराज। हाँ, हम जात आवा हैं। आज उन्हें। चलत है बिंदु। चला, अच्छा महाराज। आज धान लागत बाटे, कुल मनई करे है। चला, आज बहुत बढ़िया किया कि आज हमसे बताए दिए जाने। मौका रहा ना, मनई की धान लगावत है, हम तई चला, अच्छा, ठीक है, खुश रहा, खुश रहा। का बताई सारे की, कुल पैसा सरवा बर्बाद कइने आवत भी तो जना महाराज आज हमार आँख खोल देहेन, बताए देहेन, बतावल। सरवा इतना इतना पैसा बर्बाद कर देबे, एके बिना हम का नाई किहा। भैंस खरीद लिहा, दूध बेचे बिना। ये सरऊ लौंडिया बाजी कइ रहा है ना, जाए आज बताई मारी सरऊ गोजी गोड़वे टूट जाए इनकर। पैसे वैसे बा कि नाई सरवा? क्या है ये? है बा 100 रुपये का, धर दही में। पंडितवा सार पैसा ना दे, इतना हिसाब बन गए, ओकर रह जा, चली सारे के बताई थे। आज उसे लाइक रहब हम। जय हो माता रानी। हे, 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 हे। का हो भैया? का भा, तू जवनिया है का? उतर पहले, गाड़ी खड़ी कर, बतावत है। रह जे, खड़ी कर देते। का भा बतावा? आज के बाद तै धंधा न करबे दूधे के। वो काहे के? तै धंधा न करबे। इतना मार्केट बनाए, धंधा बंद करे भी नहीं बताता। देखत है जितना मार्केट बना, कितना कुछ पैसा पाया है, हिसाब किताब कुछ देबे। अरे, केथा हिसाब लेबे? दूधवा के राजू। दो हिसाब तोहने ना मिले था, पैसे ना मिले था। जब हो तो घरे के पैसा मांग के जाता, घाटा लग, घाटा लग गया। अरे, एक दूधा लग रहा तो लग रहा। लग रहा, लग रहा ना, सुना। पैसा गरमाता है। जा परदेस, जा हूँ तू अपन काम धाम हेर के अपन का काम करे और रहा दे ई वाला धंधा हम करते, ठीक बा? का बे, का बतिये बे? तू जा यार, कुछ ना बतिये, तै तो नहीं, बतावा, बतिये बताऊ बे। बतिये तब कुछ ना। नहीं, हम जाते बेच के आइब अपन। हाँ, बतावे। गरमा जिन सुने। हाँ, सुनावा। धंधा से मजाक ना करियत बस। हाँ, तो के मजाक करत है, जात है, तू मजाक करत है। हम मजाक करत है, बतिया और जा। का? तोहे के का भड़काए से? के कुछ ना भड़काए से, तू जा बाहर अब तू कमा, कुछ ना, पहले बताओ, घरे बात हम, का है, पहले बताओ, घरे हम बाटी, घरे हम देख ले, तू जा बाहरे बाहरे देख। हटे, हम जाते हैं अपन दूध दुहाए है, जो लेके जाबे, हटा। कैसे जाबे? कैसे ना जाबे? चलते घरे जो, हट। का है? जो तै अच्छा, कहा वो पंडितो भोसड़ी वाले से काल पैसे मांगत रहे, सार तोहे कुछ कहेस का? ऊ का करे कहे राजू? वही भोसड़ी वाला कुछ तोहे कहे, वही जान ले तू। चल, भाग। गरियात का है? वही सार भड़काए से। हट। सात ब्राह्मण भाग, भाग। हाँ, जिंदा, जो। चप्पलवा कहाँ सरवा, जल्दी जल्दी होत बा, ट्रेनियो छूट जाए। रह जा। चल थे, आई थे ना, अबकी आई सारे पहले पंडितवे के टारगेट बनाई, चल थे डॉक्टरी पढ़ी थे। हैं, बताए इनका पंडित के खोपड़ी जौन बना, ना दे गणियन ससुर के। नमस्ते साहब। नमस्ते। का दिक्कत बा? दिक्कत साहब इहे बा कि पेटवा हरदम फूला रहा है। और जवन है वही टट्टी के साफ लागे। नाम बताइए। नाम अनिल कुमार उर्फ नन्हू। अनिल कुमार। 300 रुपये दा। साहब बढ़िया दवाई दी। हाँ। अनिल कुमार नन्हे, का तकलीफ बा हो तोहें? ये साहब, पेटे में गर्मी रहत, दर्द रहत। ठीक बा, आराम होइ जाए। आराम जहिया होइ जाए साहब। रुक जा, चेक कर ली। का खाए हुए रहे रतिया को? खाए रहे साहब, जौन हो कटहर खाए लिहे रहे, और घूमत घूमत चला गए हो, एक ही दुकान है उहरिया, उहरे चला गए, जौन है वो एक ही पान खाए लिहे साहब। वह नुकसान है कइ देहेस तोहें? कटहरवा नुकसान किहेस, पनवा? पनवा नुकसान किहेस, वही गैस बनी है। वही गैस बनी है। हाँ। हम दवाई लिख देते हैं। आराम हो जाए तुम्हें। ठीक, बढ़िया दवाई देही जौन है वही। ठीक बा। कंपाउंडर, ये दवा इन्हें निकाल के दे दो। चार चार बूंद जौन हो, संझा, सुबेरे, दोपहरे। अच्छा। हल्का गर्म पानी में का सेवन करा। ठीक। आराम हो जाए, कुछ ना गैस हो तोरे। अच्छा। ठीक बा? तो ठीक हो जाए साहब ना? हाँ, ठीक हो जाए। पर्चा ले जा, अगली बार अगर ना आराम है, तो आया जौन हो, पर्चा ले आया। ठीक बा। बाकी देखते हैं, बोर्ड पे लिखा ही है। तब जाए साहब? हाँ, हाँ, ठीक, जा। अच्छा, जात है। नमस्ते साहब। नमस्कार, ठीक। का दिक्कत बा? देह में बहुत पिरात बा, खुजली उजली होत बा, खाना वाना नाहीं खवाते, सो जाई थे, उठित नाहीं। ठीक। 300 रुपये फीस दो। 300? हाँ। का साहब, बड़ी महंगी फीस बा के? महंगी बटवे किया, आगे बोर्ड है। अच्छा, अच्छा, देखा नहीं मैंने। कहो साहेब, बोर्डवा पे लिखे बा, ठीक ना होबे तो 1000 मिले ना? हाँ। ठीक बा। का साहेब, नमस्कार। नमस्कार, बैठा। का प्रॉब्लम बा? ये देह में पिरात बा, खाना वाना नाहीं खवात बा, खुजली उजली होत बा। देह पिरात, खाना नाहीं खवात, खुजली होत है। हाँ। गिरजा शंकर मिस्त्री तोहार नाम है? हाँ, हाँ। तो खोली क्या का है? हाँ, तो कपड़ा ऊपर का। अरे, लंबी सांस ले थोड़ा। ठीक बा, आराम हो जाए। दवाई चले तोहार एक हफ्ता। एक हफ्ता साहेब? हाँ। तब तो साहेब बहुत पैसा लागे। अब फीसिये ना लागे जौन है। अच्छा। हाँ, अगर खाली ना एक दाईं लागत है। हाँ, एक दाईं लागत है। अगर ना ठीक आवा तो 1000 वापस हो जाए। ठीक है साहेब। हाँ, ये दवाई लिख देते हैं, ले ले। तो दवाई ले जाओ कंपाउंडर। कैसे कैसे पिए साहेब? संझा, सवेरे, दोपहरे देखाई परे, लिखा बा। अच्छा। तीनों टाइम 2.5-2.5 ml। ठीक बा। हाँ, परचवा लेहे जा पर। आवे लगल लेहे आ, भुला जिन परचवा। ठीक बा, ठीक बा। हाँ। साहेब, नमस्कार। नमस्कार, ठीक। का प्रॉब्लम बा? अरे, तबीयत ठीक ना है, पहले पर्चा बनावा। नाम बताइए। दयाराम। 300 रुपये फीस। फीसिया पहले दे दे, तब दवाई मिले, कि मन है पहले फीसिया दे पहले फीस लगेगा। का जाने, किताब देना है, पैसे वो ले ले। का हो, का दिक्कत बा तोहरे? अरे, अब का दिक्कत बताई साहेब, बहुत परेशान है, बड़ा इलाज कराए आए। हाँ। आराम ना मिले तो है? आराम ना मिले तो सही जगह आया तो आराम हो जाए, घबरा जिन। हम सोचा कि नया डॉक्टर हैं, आप दवाई दें तो हमें हो सकत आराम मिल जाए। हाँ। नाम तो दयाराम। हाँ, हाँ साहब। हमरे अंदर ई कमी साहब। हाँ। हम खाए लेइत है, हमरे भूखा ही ना जाए। खाए ले भूख ना लगे? हाँ। और का दिक्कत है? और सोई जाइत है, हमरे देखावे नहीं करे। सोई जाए, देखावे नहीं करे। बस ये दुइये दिक्कत बा, और कोनो दिक्कत नहीं है? बस ये दुइये के हमें दवाई दे दी बस। कंपाउंडर, हाँ? यहाँ बा। एकर कोनो इलाज बा? नहीं, ऐसन कोनो इलाज ही नहीं। एकर कोनो इलाज ना बा? नहीं। एक काम करे, एका जौन हो 50 नंबर वाली कपटवा से दवाई दे दे। अच्छा, 50 नंबर। हाँ, ले जाए, पी ले, दोबारा अइबे नहीं करे। हाँ, हाँ, ठीक है। जाता, हेलो, पर्चा ले जा। दे दे नहीं के। एमन से दू दू ढक्कन पिए एक बार, संझा, सवेरे, दोपहरे। तीन टाइम? हाँ, तीनों टाइम, सुबह, शाम, दोपहर, तीनों टाइम एक दू दू ढक्कन खींचे, सही हो जाता है। तब खाए के बाद जब है भूख लागे ना? हाँ, हाँ, भूख लागे। तब कब आए भैया? अरे लाई जितना खाई, खुदे आवे के जरूरत ना पड़े राजू। ना आराम हो तो 1000 रिटर्न करब तोहार ना, वापस करब। पर्चो ना पड़ा का बाहर में लगा बा। कै दिन दवाइया है? एक हफ्ता का। एक हफ्ता है? हाँ। चलो ठीक बा, एक हफ्ता में अगर ना ठीक आए तो फिर आओ। ठीक बा। गुरु पालागी। खुश रहा, खुश रहा भैया, आओ बैठा। ई कहत रहे। का? जवन तू दहरवा भगाए रहे। मुनितवा के? हाँ। हाँ, हाँ। वो तो अब बहुत बड़ा डॉक्टर होइ गया। का? डॉक्टर होइ गया? और का? अरे बप्पा रे बप्पा। 300 रुपया फीस लेत है एक मरीज से। कहो, 300 रुपया फीस लेत है? हाँ गुरु। ओकर लाठी चलत है? अरे इतना डॉक्टरी में ओकरे भीड़ लगी रहत, इतना भीड़ लगी रहत, दवाई देना, एक एक कंपाउंडर रखे बे। हाँ। और का? कहो भैया। अरे बोरा में रुपया भर के जात भैया। बोरा में? तब और का? 300 एक मरीजी से लेत बा। हाँ। और ना ठिकात त 1000 देता। 1000 वापस देत है? और का? हाँ। ऐसन बा, वो पंडिते से पंगा लेहे हैं बच्चू, है ना? जैसे उन्हें हम बल्टा बंद कराए दिए, वैसे डॉक्टरी बंद कराए दिए, है ना? वो कैसे? अरे बा, हमारे पास जुगाड़ न यार। हाँ? कैसे बंद होए गुरु? बिना उनसे हम 1000 रुपये वापस लेहे पिंड न छोड़ब। अच्छा। है ना? हमरे पास जुगाड़ बा। अच्छा, ठीक बा। तो कहो गुरु, हाँ। कौनो दिमाग बा तोहरे पत्तरा में बोलत? अरे राजू, पत्तरा में ना है, बभने खोपड़ी है, जाने? चला ठीक बा, लगावा तब फिर कौनो जुगाड़। हाँ, उनकर बच्चू के हम डॉक्टरी ने बंद कराए दिए, तो कहबे का करते हैं? एक से एक मरीज भेजब, उन्हें 1000 वापस करत करत बंद करे के पड़े डॉक्टरी। अरे हमहू तो गए रहे गुरु। हाँ। हाँ, हमहू लिहा दवाई। अच्छा, आराम होइए? अरे हमें तो खूब आराम दिखाते। चला ठीक। ऋतिक चिकित्सालय, यहाँ पर हर रोग का इलाज गारंटी के साथ होता है। 300 रुपया प्रति रोगी की फीस है। मरीज ठीक न होने पर 1000 रुपया वापस होगा। डॉक्टर विनोद कुमार यादव। ठीक बा बच्चू। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? ये नाम? थोड़ा तबीयत खराब है। नाम बताइए। प्रमोद कुमार तिवारी। का दिक्कत बा? दिक्कत यह बाटे, हम कुछ खाए थे ना, स्वाद ना मालूम पड़त। अच्छा। 300 रुपये फीस। 300 रुपये लागे। हाँ। ले। पर्चा दे देबा? देते हैं। अच्छा, का नाम हो तोहार? पीछा ना होते। प्रमोद कुमार तिवारी? हाँ, हाँ। का दिक्कत बा तोरे? दिक्कत डॉक्टर साहब यह बा कि हमें स्वाद ना मालूम पड़त। स्वाद ना मालूम पड़त है? कौनो चीज हम खाए ना, कुछ भी सेवन करब, स्वाद ना मालूम पड़े। स्वाद ना मालूम पड़े। अब्बे मालूम हो जाए, काहे परेशान है? कंपाउंडर, कपाट नंबर 20 से दवाई लियाई के ना, है ना, तो पिया था। कै बूंद पिए सर? पिया है, हाँ तो डोज दुइ बूंद, लेकिन इनके ज्यादा ही है। कहो डॉक्टर, ई राजू भाई पेट्रोल पिया दिए, कहा था जो दवाई है। तोहार रोग ठीक होई, जा अब घरे। तोहार कह रहा कि हमें स्वाद ना मालूम होता है, स्वाद मालूम भा कि नाहीं? हाँ, हाँ, स्वाद तो मालूम है। हाँ, ऐसे डॉक्टर ना बना है। चला। 2 साल पापड़ बेले है। चला, ठीक बा। हाँ। ठीक, जा। जा। रुका, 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 रुका। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया। का महाराज, कहाँ गए रहे? अरे राजू चला गए डॉक्टरिया में विनोदवा के। हाँ। तुझे बताए रहा ना? हाँ, हाँ, हाँ। वहीं चला गए तो वहाँ सरवा ठग लिहे 300। दैया 300। अरे यार, हम कहे हमें स्वाद ना मालूम पड़ता है। हाँ। हम कहे सरवा स्वादे कौन दवाई दे, हाँ, जाने? हाँ। और कहा जवन हुए 20 नंबर कपाट से जवन हुए दवा की बोतल आ के जीभ पे चुआओ। हाँ। वो सरवा पेट्रोल में पियाई दिहे। तू बहुत चालाक रह गए रहे, 1000 जीते ही ने। आज जब पेट्रोलवा जब ये पड़ते मान सरवा हमरे उल्टी से हम कहे सरवा तो पेट्रोल पियावत बाटे। हाँ। बहुत चालाक बनत रहा महाराज, कहे बभने खोपड़ी है। बिना 1000 लेहे बच्चू से पिंड न छोड़ब। 300 दे के आया है भाई, 1000 के सपना देखत है। फिर बिना 1000 लेहे पिंड न छोड़ब बच्चू के, ओ का जने कहो बभने पाला पर आवे। 2 दिना बाद फिर आवत है, बिना 1000 रुपये लेहे उनसे पिंड न छोड़ब। हाँ। बभने खोपड़ी है। अच्छा। चला, ठीक बा। चला, हम सब तो मुड़ाना ही है। भाई, देता फिर। चला हो, अब चली जाए। चला, चल जाए उनकर। चल जाए अब। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। काम। नमो मान उठा, पर्चा बनवा। ठीक, नमो। नाम बताओ। नमो रोज भुला गया था। हाँ गुरुजी, बहुत जने आवत हैं ना। प्रमोद तिवारी। अच्छा। 300 रुपये फीस। चला पैसा। पर्चा ना दी है। प्रमोद कुमार तिवारी। हाँ, हाँ। का दिक्कत बा तुम्हें? दिक्कत डॉक्टर साहब ई बाटे। आज 3-4 दिन से हमरे याददाश्त है ना। याददाश्त ना है? हमें क्यों कौनो बात थोड़ा ख्याले ना होते। कौनो बात ना हाँ, याददाश्त हम भुला गया था। ये तो हम डॉक्टरी वाला करे कैसे कैसे पहुँच पाए, हम पहुँच नहीं पाते रहे। अरे डॉक्टर ये भुला गया है? याददाश्त वही ना आए बस। एकदम से ना। कंपाउंडर जी, ऐसा है, इनको कपाट नंबर 20 से दवा ला के पिलाओ, याददाश्त अभी इनकी वापस आ जाएगी। अरे, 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 अरे! डॉक्टर साहब, वह पेट्रोल पीबे? वो जौन पिया रहे पेट्रोलवा, वो पीबे फिर? तोहार तो याददाश्त वापस आई गई। अरे पेट्रोल तो कैसे मालूम कपाट नंबर 20 में पेट्रोल धरे है? यह चीजिए नहीं, वो दिन वो पेट्रोल पिया रहा। तो तोहार याददाश्त वापस आई गई। जा, तू ठीक हो गया। का गुरुजी, पालागी? खुश रहा, खुश रहा। कैसन बहुत पसीना अरे, भर? राजू छह से चली गई। का वो कैसे? वही डॉक्टरिया में फेर गया रहे। फेर गया रहे? जाना, हम कहे ओसे 1000 रुपया वापस लेबै। उ सरवा बड़ा खोपड़ी बाज हुए हो। जाना? हाँ। हम कहे ऐसन रोग बताए ना, एकरे पास दवाइये न होए। हाँ। हम कहे हमें जौन हुए याददाश्त हमार चली गई बाटे। है ना? और याददाश्त चली गई बा, तो उहै पेट्रोलवा फेर लियाए पियावे, हैं? और हम कही पेट्रोल जिन पियावा हम्मै, पेट्रोल उहै पिया रहा होता पर ही है। तो का तोहार याददाश्त वापस होई? बहुत पहुँचेला डॉक्टर लागत। बहुत यार, सरवा दिमाग खराब हो गया। गए 600 रुपये। 600 गए? 600। 600 गए। लेकिन बिना लेहे छोड़ब न बच्चू के। हाँ। बिना 1000 रुपये उनसे वापस लेहे छोड़ ना सकी। है ना? माथा टनक सरवा। अबे जाबा फेर एक फेर जा, बिना 1000 लेहे वापस न छोड़। 600 तो होए ही महाराज। तो 600 होगी तो 1000 लेब न यार। अरे तो फिर जाबा तो 100 रुपयन बेसी पइबे। माने कुछ भी हो, लेब जरूर से, बिना अच्छा, लेबे। हाँ। ठीक। चला ठीक बा। डॉक्टर साहब। हाँ। ते पर्चा बनाइए। प्रमोद कुमार तिवारी ना? हाँ, हाँ। 300 रुपये फीस। बड़ी गर्मी कंपाउंडर साहब। देखो, आराम बैठो। डॉक्टर? हाँ, अच्छा। का दिक्कत बा हो ने? डॉक्टर साहब। का दिक्कत बा आपके? डॉक्टर साहब, आज मैं एक हफ्ता से हमार रोशनी चली गई। रोशनी चली गई? एकदम देखात ना, एकदम ना देखात डॉक्टर साहब। एकर दवाई हमरे पास ना आवे। का? एकर दवाई हमरे पास ना आवे। दवाई ना आवे? नहीं। तब 1000 रुपये वापस दे। कंपाउंडर, हई पर्चवा पकड़ा आपन। तई ले आवा। दे देना है। कहो डॉक्टर। हाँ। कि हम एकदम तोहे चूतिया देखात है यार। का भा? कहो, ई 100-100 के नोट हमें देखिए, कहा था 1000 है कोई? देखी, तोरे आँखी की रोशनी वापस आई गई। तोरे आँखी की रोशनी वापस आई गई। वहीं तक ना दिखात रहा, पैसों हाथ में पौते ना, तोहे समझ में आ गई कि 100 नोट है वो। हाँ? क्या है सरवा, का बताई? सुना बैठे, जाता महाराज दूसर काम करता, हमें चीन्हत नाहीं है का? चीन्हत है। हाँ, के है हम जानत है। वह विनोद, विनोद। हाँ, वह विनोद है। हाँ। कहे रहे तुमसे ना, जात है 2 साल बाद लौट के आइब। आए कि नाहीं आए? तोहे और कोनो काम धाम नाहीं बा का? अरे काम धाम बा, गउँवा वाले हमें इतना चढ़ाए बढ़ाए देन, जाने कहाँ ओका जो न हुआ, ओका डॉक्टरिया बंद कराए देन। डॉक्टरिया बंद करो, तोहरे ने 52 पंडित अगर आ जाए ना, तो वो डॉक्टरिया बंद रहे, विदेश से डिग्री लेके आए हैं। अरे गउँवा वाले जवन कहा है, हम ही का अगुआ बनाई। गउँवा वाले ना कुछ कहत रहे। ई तोहार जौन पंडितैया खोपड़िए भी जात ना आवे, तू जाए के अपन काम धाम करे, पउबा ना दूसरे के। ठीक है, जा अपन काम करे, अब दूसर काम करे, ई छोड़ दे।